जब से गाड़ी लिहन है, तब से सबके आँखी मा गड़ित है। राह चले के ढंग अपना नाई रही, तो कहिहैं कि मोटरसाइकिलिया वाले क गलती है। का भा बनवारी भइया, काहे भुकभुकी चढ़ा है हो? ना पूछो सुखे, आत्मा दुखी होइ गया है सबसे। मोटरसाइकिल वाले इतना बदनाम हैं कि चाहे केहू जानबूझ के लाई के ठोक दे, तो गलती तब मोटरसाइकिल वाले के रही। बात तो सही कहत हो बनवारी भइया, लेकिन मोटरसाइकिलियो वाले हो 80, 90, 100, 110 तक चलावत हैं हो। बस नाई चलत है, नाई उड़ाइन दिए। अरे तो यही मेर उड़इहैं ना, तो गोंडा बस्ती फैजाबादे नजर अइहैं। तो का भय, काहे गुस्सान हो? ई बताओ, रोड का करे बना है? रोड बना है मैदान वैदान करे का, आराम रहत है। धन्न हो प्रभु, धन्न हो। अरे रोड बना है चले खातिर। अच्छा, अच्छा। अब आगे सुनो, एक जने बूढ़, भंवरवा के तोहरा संग जाई, इहै गाना गावत गावत बीच रोडवा महीं से चलत रहे। अच्छा? अच्छा? अच्छा नाई घंटा, मने बीच रोडवा महीं से चलत है और कहत हव अच्छा, कौनो ठोक दियई तो फिर गोंडा बस्ती फैजाबादे नजर आई, भर्ती होए के परी। हाँ, हाँ, ठीक है, आगे बताओ। अब वन्हे बगल से चले के चाही, एक साइड से, बीचे महीं से गाना गावत जात रहे। अब वनके धोती हमरे हैंडल मा बाझ गए। आहा, बड़ा गजब भवा। काव गजब भवा रे सांघर? अरे ससुरा, धोती फाटे कवन गजब भवा रे? खोपड़ी तो नाई फाट। हाँ, ई तो है। अब आगे सुनो। अब सुनाओ, अब इत्मीनान से सुनब। अब वो बड़े जोर गुस्साने, होई गे कर्री कर्रा। यहमें तो तू आगेन हौ। काव कहे? इहै कि होई गे कर्री कर्रा। फिर? फिर उ जात रहा 112 पर मिस कॉल मारे। अच्छा, मिस कॉल मारे जात रहा? हाँ, तब का, तब हम बिगड़न। हम कहेन ऐसा है, अपुन को पुलिस का लफड़ा नहीं मांगता है। सही किहो, बहुत सही किहो। पिछले साल हम्मे पकड़ लिहिन पुलिस वाले झेलाही के पास में, हमरे पास कुल पेपर रहा। बाद महिया तबो 2500 के चालान मार दिहिन। ई काहे बे? कहिन ऐसा है, पेपर आपका सब रेडी है, लेकिन ऐसा है, ये जो पॉलीथीन में डॉक्यूमेंट रखे हो सब, इसका 2500 जुर्माना भरना पड़ेगा, काहे से पॉलीथीन बैन है। हाँ, तो यही लिए हमहू कहन कि पुलिस का लफड़ा अपुन को नहीं मांगता है। हम कहन, बताओ, तोहार धोती कितने का रहा? बहुत सोचे विचारे के बाद, जीएसटी ओएसटी जोड़े के बाद बताइन 550 के। निकारन 600 रुपया, मार दिहन उनके मुँह पर। हम कहन, छुट्टा नाई है, 50 टिप समझ के धई लियो। वाह रे बनवारी भइया, सबका बाँटो और हम्मे डाँटो। एक ठो चाह पियावे कल्हिया कहन, बेइज्जत कइ दिहो चौराहे पर, कहो पैसा नाई है हमरे। तो तोर कौन बेइज्जती भई बे? हम कहन पैसा नाई है हमरे, तो हमार बेइज्जती होई ना। अच्छा ठीक है, कौनो बात नाई, तब 600 दइ दिहो वोका, तब? तब काव तब, बेचारे बड़े खुश भए और जाए लागे। हम कहन, कहाँ चलो काका? अच्छा। तो हम कहन कि ऐसन है काका, दाम लिहो है तो धोती दइ के जाओ। अच्छा। काव कहत हव अच्छा? अच्छा नाई घंटा, चीरव तो खून नाई वनके। 600 कल्ले से खसकाए दिहिन हमार, कहिन भइया आपस के बात है, रहे दियो, कौनो बात नाई है। एक बात ही जाने रहो, आज हम अंदर कुछ नाई पहिने हैं। वाह रे बनवारी भइया, उहै तो हम कही कि चमड़ी चली जाए, दमड़ी न जाए, कैसे दइ दिहो तू 600 कौने करिए जे हो? तो सुनो, रोड बना है गाड़ी चले खरती, पैदर वाले बाएं साइड से चलो। नाही, पैदर वालन का हौदी के तरे मूंद दियो, पाई जाओ छुट्टी। अरे नाही यार, चलने की मनाही थोड़ी ना है, बाएं साइड से पटरी पर पैदल वाले चलें। हम तो होइत ना तो बिचवे मा चलित, बिचवे मा। अब अगर हवा हमरे टच होइ जात ना तो मारित एक एक जन का खोपड़ी फाट जात। करित मुकदमा ना, खेतवा बेचवाइ लीत खेतवा। देख सुखवा, औकात मा रहे। पैसा हैसियत बदल सकत है, लेकिन औकात नाई। पैसा गर्मी जहाँ देखावे क होई, जहाँ देखाए, हमरे आगे ना देखाए। ज्यादा घमंड हमसे देखाए ना, पैसा वाले कोमा मा जात हैं, कोमा मा। हाँ तब का, पैसा वाले कहूँ भी जा सकत हैं। तोहरे पहुँचान होए, तुहूँ जाओ। जब भगवान अकिल बाँटत रहे, तब तू घास छोले चला गए रहे हो। अरे कोमा कौनो स्विट्जरलैंड खूबसूरत देश नाई हुए, बीमारी हुए, बीमारी। और हम जब से मोटरसाइकिल लिहे हैं, तब से बहुत जन के आँखी मा गड़ित है। यस मोटरसाइकिलिया ना सुखे फूंक दिए तो उड़ जाए। कम से कम तोर सकलिया नाई नीक है तो बतिया तो नीक किहा कर, मने फूंक दिहे मोटरसाइकिल उड़ जाई। पेट्रोल डार के माचिस से फूंकब तब तो उड़ी। तब्बो तो नाई उड़ी, राखी होई जाई। और राखी पर फूंक मारब तो उड़ी कि नाई उड़ी? तो राखी पर फूंक मरबो जब जिंदा रहबो तब। का हुआ था? नाई, नाई, का हुआ था? अब ठीक है सुखवा गटैया तोर? यही सुखवा के कौआ बाढ़ा रहा, उहै देखत रहन। नाही, नाही, ऐसा ही जांगर बहुत भय है तोहरे। हम तो कही गए होबो घास वास काटे, खड़ा है यह बाढ़ा था। अब देखो नात करो, कहूँ खड़ा रहो तो कहबू काहे खड़ा हो, कहूँ बैठा रही तो कहबू करियजक पानी ना डोले, खाली खाए क कहि दियो। कहूँ पैंट पहिरे लागो तो कहबू का भय आज काहे पैंट पहिरा था, कहूँ बराते जाए क है। और लुंगी पहिरे रहो तो कहबू का फटीचर यस लपेटे हो। और कैफरी पहिरे रहो तो कहबू बेशरम होई गए हो, टांग देखावत हो। और नीचे नजर कई के बात करो तो कहबू नजर मिलाई के बात करो, और नजर मिलाई के बात करो तो कहबू आँख देखावत हो। अरे कौनम तो छुट्टी दई दियो महारानी। अरे हाँ, लड़ही क है तो लड़ लियो, करवाई लियो गाँव भरे में बेइज्जती। बनवारी भैया, या तो नाचिन लियो या तो घुघुटवे काढ़ लियो। बेइज्जती के इतना डर है तो ना करो झगड़ा। तैं चुप रह, तैं कुछ न बोले। यह खड़ा होई के बाढ़ो ना, जाओ चौराहे पे की सब्जी खतम है, ले आओ। अरे यार, अब अकेले मुल्ला कबर खोदे कि कफन लावे जाए? या तो भाई बर्तन उर्तन माजे रही तो हम जाई ले आई सब्जी। आवे के बाद हम फिर कुल काम घर के नाई कर पाइब। और तो और ऊपर से पैसा नाई है। और अगर पुरबहा कहि दिया ना तो चाहे गेहूं, धान, चना, केराव कुल बिक जाए, बात नाई कट सकत है। और तो और जरूरत परे पा किडनियो बेच ढरिहैं वन्हे खरती, और तुहे खरती पैसा नाई है। सही कहत हो, कौनो गलत नाई कहत हो। तैं मरबे सारे रड़ुए। ऐसा नहीं है बनवारी भैया, हमारे भी किस्मत में औरत का प्यार लिखा है। किसकी औरत से लिखा है, यही नहीं पता है। भाग जा सारे यहाँ से, नाई मारब अब्बे तोका 20 जूता और गिनब पाँच। ई का है कि जौने और मारे के मिले। भौजी, वही दिना ये कहत रहे कि जब सर दर्द करे तो मेहरारू से बात करे के चाही। हम कहन काहे? तब कहत हैं जनतेउ नाई, जहर ही जहर का काटत है। अरे छोड़ना ही था तो वैसे ही छोड़ देते। अब ये कहने की क्या जरूरत थी कि तुम गुटखा बहुत खाते हो? अरे गुटखा तो तुम्हारा बाप भी ठूसता है, उसको क्यों नहीं छोड़ देते? मैं पसंद नहीं था तो कोई बात नहीं, कलुआ कहने की क्या जरूरत थी? अरे प्यार नहीं था तो पहलवे बता देते, स्कूल के पीछे बुलाकर पिटवाने की क्या जरूरत थी? का कह रही हो? तुम हर काम दिल से करती हो। हाँ तो सही भी है, क्योंकि दिमाग तुम्हारे पास है ही नहीं। कोई तकलीफ नहीं होगी हमारे यहाँ। जीवन साथी, जीवन साथी हमें मूड बनाने वाली चाहिए, खाना तो मैं खुद बना लेता हूँ। काव कहियो, खूबसूरती और घमंड तोहरे पास है, हमरे पास तो दोनों नाई है। हंसत रह्यू, हंसावत रह्यू, हम्मे का पता कि चूतिया बनावत रह्यू। जब तक तू हाँ नाई कहबू, हम रोटी नाई खाब, पराठा खाए के दिन काट लेब। इहे तो कहत रहन कि खाना बनावे का सीख लियो, मुँह बनावे से पेट नाई भरत। रखो, मम्मी आइ गई। तू जब्बे हमरे लगे फोन लगावत ही, तब्बे तोहरे मम्मी आवत ही। वीडियो कस लाग, कमेंट कइके जरूर बताओ। वीडियो अच्छा लाग होए तो लाइक जरूर कइ दियो और शेयर करब तो बिल्कुल ना भूला जाए। और जे ई चैनल पहली बार देखत हो, गोंडा कार्टून चैनल, चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। इसी के साथ में मिलेंगे अगले वीडियो में। तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।